अरे बाप हो, आग लाग गई है ठंडी में बहिनी लोग। जैसे हम खाना बनावे चलेन आज, तो पता लाग गैसवे नहीं चलत है। देखो, इतना ठंडी में हियाँ चूल्हा फूके जाइत बाटे। अब चूल्हा फूक के तब खाना बनाई। भैया लोग, हमरे आज गैस खतम होइ गया है, लेकिन अब हमरे जवन बूढ़ा बूढ़ा बाटिन, वे लोग के जैसे कहबू ना, तो का कहिए, हमरा पैसा नहीं आटत है कि गैस भरवाई दिए। भगवान जाने बहिनी लोग, इतना ठंडी पड़त है कि दहिया सिकुड़ा जात बा। अब चली यही चूल्ही पे लकड़ी जला जला खाना बनाई। और ये लोग बूढ़ा लोग नाहीं सोचत हन कि ठंडी होत है, गैस भरवाई दी, और वही घर में खाना बनवा लिया करे हमार पतोह है। लेकिन ये लोग मनते नहीं, जैसे कहा तो कहे जा, लकड़ी टेंशन ना लियो, चूल्हा फूको, वही चूल्हा पे खाना बनाओ। ये हमरे बूढ़ा खाल हुए ये ठंडी में। अरे ये लड़का, तनी भर ये पराठा बनाई दिया आज तो। हमार बहुत मन कहत रहा कि चली आज ललकी से हियाँ कह दी कि पराठा बनाई दिए। सभे लोग बतुआत रही तो सब कहे लाग कि हमरे आज पराठा बना रहा रात कहिया, तो हम तीन चार पराठा खा लिए रहे। तो हमहू सोचन चली ललकी से कह दिया तनी बढ़िया से हियाँ पराठा वराठा बनाई दे घी लगाए कहिया, हमहू खा ली तीन चार ठो। अब ये देखो नहाए धोए तैयार होके आन है ललका, बनाई देती तो खा ली गरमे गरम। देखी देखा, तोहरा भी हमें आग लाग रहत है, पराठा खइहैं। हम नहीं बनाई तोहार पराठा। जाओ, अगर तोहरे इतना मन कहत है पराठा खाए कहिया, तो जा बनाई लियो। हम नहीं बनाई तोहार पराठा। देखत नहीं कि हम अबहीं खाना बनाई है। एक तो वैसे ऊपर से गैस ओराई गया है, चूल्हा फूक के दिमाग खराब है, और ये आई ऊपर से चली इनका पराठा बनावे। बस खाली फरमाइश करे खरती जानत ही, ई नाई सोचबू कि हमहू चली बनाई ली। तब ललकी बनाई दियो, खाई ली, पराठा खाब। बस खाली कहे के चाही। इनके देखो, हमरे माई का इतना प्यार से ललका ललका कहे ही, लेकिन ललका मूड़े चढ़ी जात ही। तब हैनवा से देखी थे कि चपर चपर जबान लड़ावत ही तू हमसे। तब का करी बताओ, तोहरे आँखी में मिर्चा डाला है, नाई बिलगाता है तोहरे? तब हैनवा से चूल्हा फूंक फूंक के हम खाना बनाइत है, वैसे ठंडी के मारा देह भर हमार सिकुड़ा जाता है। चली है 1 घंटा और चूल्हा फूंकी, तब इनका करती हम चली पराठा बनाई। तो हमरे बस के नाई बाय। आओ तुही बनाओ अपन पराठा, ये आटा सान के धई दिए ही। आज बनाए देख लियो कितना मस्त लागत है चूल्हा फूंक के। हाँ, तोहरे खाली पाला परत है। जान परे कश्मीर के पूरा बर्फवा तोहरे ऊपर खाली गिरत है। जब देखो तब खाली बस ठंडी लागत है। यह दुनिया में खाली जान परे तुही खाली एक ठो मेहरारू हुओ, और के हुआ नहीं करे। जब तोहरे इतना ही पाला लागत रहा, तो अपने माई दादा से कह देती कि तीन चार ठो हीटर मंगा के दे दी होती तुहैं, और वही हीटर लगा के चारी ओर बैठी होती हो। भतार काटो नहीं के, ये नहीं खाली अपने काम बिलगात है, और ये नहीं केहू के कौनो काम नहीं बिलगात है। अबहीं तक हम बनाए बनाए हुरावत रहेन, तब हमरे ठंडी नहीं लागत रहा, आज इनके बहुत बड़ा ठंडी लागत है। हाँ, खाली हम ही हुरत रहेन, और तू तो अन्न पहाड़ी रहिउ, खाना पानी कुछ खाते पियत नहीं रहिउ। सबके बिलगात है कि के खाना खाए खाए मोटान है और के नहीं। अपना खाए खाए भैंस गत होई गई और आई हमें कहत ही। का कहे रे भतार काटी के बिटिया, ते कुछ नहीं खात रहे, खाली हम ही खात रहे। भतार काटो, हमार खाना खा निहारत हो, भौजी नहीं कहे, नहीं जानत रहे हम तुहैं। हम एन्हे मोटकी भैंसिया रखाई कहे, तू नहीं खाते हो, तू बाकी लगाए रहते हो। हम तो एक्के भी नहीं खाइत बाटे, और तू तो छगलियन गत हरदम गुबुर गुबुर खावा करते हो, और बड़ा बातें आवत है तुहरे। अरे भैंसिया, जब तुमसे बचे तब तो हम खाब, तुमसे हम कमाई खाइत बाटे। दिन भर अपना तो सुअरियन गत खात हो, तो हम कहाँ से पाइब? एक दाना छूटते नहीं, इतना कुल देखो बना बना धरे हैं, ई नाई सोचबो कि और बाटे। अब घर में अगर दे दियो, तो पूरा सफा चट कई देबू, आगे पीछे केउ नहीं बिलगाई, और कहत ही कि हम खाइत है। हाँ, लालू लाल के माई, बिना खाए पड़िया जैसन फूली जाते हो। ज्यादा चपर चपर करबू तो अब्बे अँखिया निकाल लेब, ये का जाने रहू। कबो भतार काटो के हम आज तक कुछ कहे नहीं रहन, लेकिन आज तनिक भर का पराठा बनावे कह दिहन तो भतरा काटो हमसे लड़ही लागी हैं। काहे तोहरे नहीं आवत है पराठा बनावे के? खाली बस बना बनावा मिल जाए तो ठूसे के आवत है खाली। ई नाई सोचबू कि चली हमहू बनाई ली। हाँ, हमरे खाली खाए के आवत है, और तोहरे काव करे के आवत है? तोहरे तो कौनो चीज के ढंग नाई है। चली वह हमें सिखावे, यह देखी था तोहार खाना बनावे के ढंग। भतार काटो नहीं के, यह सीखे आई हमें तो सिखावे, यह देखी बाटे। सब्जी बना धई दी है, कुल करिया करिया देखात है। और चली वह हमें सिखावे, हमसे लड़े खाली बिलगात है, और कौनो काम तो बिलगाई नहीं। यह सोचत हूँ जिज्जी से लड़े कौनो बहाना मिल जाए। ई नाई सोचबो कि हमार बड़ी बड़े जेठान हुए तो हम उनसे ना लड़ी, लेकिन तू देखो दादा, आज मारे एकदम हद कई दिहु। हाँ बनवारी की अम्मा, हमरे कुछ नहीं आवत है बनावे कहिया तो तोहरे काहे नहीं बनाई लेती हो? तब काहे हमसे कहती कि तू ही बनाई दियो कि तोहरे हथवा गोड़वा कामे नहीं करत है? का करे भतरा काटी, तो हमें ऐसे कह दे, हमार हाथ गोड़ नहीं काम करत है। अगर हमार हाथ गोड़ ना काम करी तो हमार कमवा के दे देबू? अब तू चुप्पे रही ललका, नहीं तो हमसे बुरा के हुए नहीं। देखा तू बहिनी लोग, अपने जेठान के ऐसे कहत है सब लोग, जैसे ई कहत ही भतार काटी, मारी से एकदम हमारी इज्जतिया उतार के धई दिसा दिया सबके समनवा दादा। हाँ, हाँ, तोहरे बहुत इज्जतिये बा, तोहरी इज्जतिया उतरी गए। ई नाई सोचत ही कि ठंडी महिया बेचारी अकेले परेशान होत ही, त चली अकेले हमहू बन मिल के बनवाई ली। बस वहीं चल देबू।